अवसान मैया की जय। आज हम आप सबका अवसान माता का बहुत ही अच्छी कहानी सुनावत हई। आप सब कहानी सुने और कहानी पूरी सुना करें। कहानी सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें और ऐसे प्यारा आशीर्वाद बनाए रहें। इस चैनल पे अवधी भाषा में बहुत सारी कहानी पड़ी बा अवसान माता के। आप सब पूरी कहानी सुना करें और पूरी कहानी सुन के कमेंट में बतावें कि आप कहाँ से कहानी सुनत हैं और आपका कहानी कैसे लाग। एक बहुत बड़ा नगर रहा, वह नगर में पूजा पाठ नाही होत रहा। बहुत बड़ा नगर रहा। अवसान माता, चटपटा माता, संकठा माता, तुरंता माता, जतनी माता रही सब, लक्ष्मी माता, सरस्वती माता, सब माता मिल के आपस में सलाह करत रही। जैसे सखी सहेली सब बैठ के बतलात ही, ऐसे उन्हों सब जनी बैठ के सखी सहेली सब बतलात रही आपस में। चला देखा जाए कि केकर ज्यादा पूजा होत है। वही में से चटपटा माता कहीं हमार होत है, वह कहीं हमार पूजा होत है, वह कहीं हमार होत है। ऐसे आपस में सब जनी बहस करे लागी। लक्ष्मी माता कहीं हमार पूजा होत है, सरस्वती मैया कहीं हमार होत है। सब कहिस कि काव कहत यह, चला देख लीन जाए साक्षात कि केके कितनी पूजा होत है। तो कहीं कि चला। गई एक ठोरे गाँव में, सब जनी घुसी, सब जनी देवी बुढ़िया का रूप बनाए के गई। गई तो देखत यहाँ तो वह दिन बिफे रहा और बिफे के दिन हर घरे अवसान देवी के पूजा होत रहा। अवसान देवी के पूजा होत रहा तो कहत यहाँ अवसान माता, कहत यहाँ, देखा, देख लियो, देख लिया, अवसान देवी के पूजा होत बा कि नाही। तो सब जनी कहीं, हाँ, चला, एक गाँव होत बा। ऐसे ऐसे सात गाँव देखी। सात गाँव में जाए जाए सब जनी बुढ़िया का रूप धई के सात गाँव में देखत यहाँ तो सातों गाँव में अवसाने मैया के पूजा होत बा। सब के घरे घरे धूप बत्ती जलत बा, अगियार होत बा, पूजा होत बा। तो अवसान माता कहीं, कहीं देखियो, अब हमार बात ऊपर होई गे ना, हमका सब जनी छोटा समझत रहू और देख ले कि कौने देवी के ज्यादा पूजा होत बा। सब देवी कहीं कि हाँ भाई, अवसान देवी के तो बहुत ज्यादा पूजा होत बा, हम सब तो नहीं जानत रहे कि सबसे बड़ी देवी तू ही नहीं हो, तोहरे पूजा होत है। और तू मानता तोहार मान ले, तोहार मानतो पूरा होत। कहे, हाँ, हम मानता पूरा करीत है, जे हमार सच्चे मन से मानता करत है, ओके हम 6 महीना के अंदर अंदर ओके मानता हम पूरी कई देत है। तो कहीं, चला भाई, अब तू बड़ी हू, तू सबसे बड़ी हू, तोहार भाई हर जगह पूजा होत बा, सातों सात गाँव देखा गवा घूम घूम के, सातों गाँव में तोहार पूजा होत बा। एकर मतलब कि तोहार ज्यादा मानता सब मानत है, अवसान देवी के ज्यादा मानता मानत है सब, अवसान देवी के ज्यादा पूजा करत है। तो कहीं, हाँ, हमार कम खर्चा है, लाई चना गुड़ जौन सबके घरे रोज चबावा खावा जात है, वही से हमार पूजा होत है और सबका नीको लागत है, लाई चना गुड़ के से पूजा होत है, सबका मनोकामना जल्दी पूरा हुई जात है। तो कहीं, भाई चला, अब तो तू सबसे बड़ी हुई गयो। ऐसे सब जनी बूढ़ा के रूप बनाए के और जात रही अपन सखी सहेली सब, जात रही, बुढ़िया के रूप में रही। तो जात जात एक ठी गाँव के बाहर बहुत बड़ा पुराना पीपरे के पेड़ रहा। पहिले के जमाना में पीपरे के पेड़े के तरे जल्दी रात वात की मनई जात नहीं रहा। तो वह पीपरे के पेड़े के नीचे कौनो मेहरारू के आवाज आई रोवे के। तो सब जनी वहीं ठमक गई, कहीं कि हे बहिनी, हे चलतू देखतू कि कौनो मेहरारू रोवत ही है। तो वही में से कुछ जनी कहीं, कुछ देवी कहीं, कहीं कि तोहार बहुत आदत खराब ही है, जहाँ देखा तहाँ तू रुक जात हू, चला चला जल्दी, देर होत बा, सब हमार भक्त जौन बा हमार इंतजार करत हुइहें, चला और कतो चले का है। कहीं कि चला देख लिया, इतना घना जंगल, इतना बड़ा पीपर का पेड़, और वही के नीचे से आवाज आवत है, चला देख ली कि कौन दुखियारी है रोवत है। दुख तो जरूर है, दुख तबे रोवत है, बिना दुख के तकलीफ के केहू रोवत नहीं, केहू के आंसू गिरत नहीं। कहीं अच्छा चला भाई, कहत है तो चला। अवसान माता आगे आगे, सब देवी पीछे पीछे अपन गई। गई तो देखत यहाँ कि एक जनी मेहरारू बैठ के रोवत यहाँ, खूब मोटा मोटा आंसू गिरत बा, खूब बिलख बिलख रोवत यहाँ। तो सब देवी पूछे लगी, सब बुढ़िया के रूप में रही, डंडा ठेंगत ठेंगत सब जनी पहुँची पीपर एक पेड़े के नीचे। तो पूछत यहाँ कि ये बच्ची, तू काहे बरे रोवत यहाँ? कहत यहाँ, हमरे जरे में नून न लगावा सब जनी, बूढ़ा माई हरे, तू जा अपने रास्ता जहाँ जाती है, तू हमसे का पूछती है? हमका दुख तकलीफ है तबे तो रोवत है, ऐसे हमरे शौक थोड़े न लागे है रोवत है। पीपर एक पेड़ एक तरे बैठ के, केहू ना आगे न पीछे, जा तू सब जनी। कहीं अरे बताए दे बच्ची कि जान हम दुख तोहार काटिन लेई। कहीं नाही, हमार दुख जो भगवान नहीं काट पाएन तो तू बूढ़ा हरे का हमार दुख काट लेबू। अब उनका का पता कि सब देवी अहीं, अवसान देवी अहीं, चटपटा देवी अहीं, तुरंता देवी, संकठा देवी, सब देवी अही है। उनका पता ही नहीं रहा कि सब देवी अही। कहत हैं, "जा, जा, तू दुनिया संसार जौन बा हमार, हमका बोली बोलत है, सास ससुर हमका बोली बोलन, ताना मारें, बाझिन बाझिन कहि के नाव धराए देहा, बाझिन बाझिन कहत हैं। एकरे साथे हमार बियाह भा बा, उनहू बाझिन कहत हैं। अबे तक तो नहीं कहत रहे, लेकिन अब उनहू कहे लागे, तो हमके एकर होई के रही। अब हम जौन बा यही पिपरे के पेड़े के तरे बैठी रहब पूरी रात, कौनो जीव जंतु अइहें, हमका खाए लइहें, मर जाबे, छुट्टी मिल जाए, हम अब घरे ना जाबे ताना सुने दोबारा।" तो सब देवी कहत हैं, आपस में बतलात हैं, कहत हैं, "बहुत दुखियारी बाटे, एकर मतलब कि एकरे लड़िका उड़िका नहीं, नहीं बरे रोवत है।" अब ये अपने मुँह से नहीं बताई, बझने के नाव ली तो सब समझ गई कि लड़िका नहीं ना, तब ये कहत हैं। तो कहत हैं, "अबे तक तो गाँव देश के मनई ताना उत्तर मारत रहा, सास ससुर मारत रहन, अब हमार एकरे साथे बियाह भा है, उनहू हमका ताना उत्तर मारत हैं, तो हम कैसे रही ओए घरे में?" कहीं कि, "अच्छा बच्ची, तू न मरा, न बूड़ा, न भरा, न कुछु करा, तू का करा कि तू घरे चली जा, और तोहार जौन बा मनोकामना पूरी होई जाए, तोका लड़िका तोका चाही ना?" कहीं, "हाँ, लड़िका चाही, लेकिन तू के हू? तू सब जनी जा जहाँ जाती है, तू हमका लड़िका दे देबू? जो इतना देवी देवता के इतना पूजा पाठ करते, वो सब नहीं दे पाए हमका, तो तू के हू?" कहीं कि, "काव चाही तुका, बिटिया के बेटवा?" कहीं, "हमरे बिटिया हुए चाहे बेटवा हुए चाहे कुछ भी हुए, एक ठी भगवान हमका दे देतेन, बझनी के नाव छोड़ाए देतेन, दुनिया संसार के मुँह बंद कराए देतेन, तो हमहू मानित कि हाँ, ये धरती पे कौनो देवी देवता बाटेन।" तो सब जनी आपन सलाह करे लागे, कहीं कि, "भाई देखा, अवसान माता 6 महीना में पूरा करत ही मनोकामना, तो ये अवसान माता इनका आशीर्वाद दिए कि इनहू के लड़िका होई जाए, इनहू बोली ठिठोली ना मारे सब इनका, ताना उत्तर इनका ना सुने के मिले।" तो अवसान देवी के सब जनी कहीं, कहीं तुहिन दिया इनका आशीर्वाद। अब वो तो जानती हैं कि बुढ़िया ही सब, तो वो कहत हैं कि, "जा बच्ची, जा तू घरे जा, हम कहत ही कि तोहरे जौन लड़िका होए, तू मरा ओरा ना, जा तू चली जा घरे।" कहीं, "नाही, हम घरे ना जाबे, तोहरे बुढ़ियन के कहे का होए, बूढ़ बुढ़ापा हो, तोहरे सबके कहे का होए, जो देवी देवता हार गए तो तू सब।" कहीं, "हमार बात मान लिया।" सब जनी बुढ़िया, जौन बुढ़िया के रूप में रही सब देवी, कहीं, "हमार बात मान ले बिटिया, आ तू जा घरे चली जा, अवसान देवी के मानता मान लिया। दुख दूरिया उनका नाव है, दुख दूर वही करिहें। आ तू अवसान माता के मानता मान लेबू, और दुख जो तोहार दूर होई जाए, तो अपन पूजा करवाई दिहू।" कहीं, "कैसे होत है?" कहीं, "6 महीना में, साल भरे पे मानता पूरा होत है, अवसान देवी के दुख दूर करत ही। अगर तोहार दुख दूर होई जाए, तो तू लाई, चना, गुड़ सब लइके और पूजा करवाए दिहू, तोहार दुख दूर होई जाए, तोहार मनोकामना पूरी होई जाए, तो अपन करवाए दिहू पूजा सुहागिन बोलाए के।" कि, "जात ही कुछ हमका केहू बोले तो ना?" कहीं कि, "नाही, केहू कुछ बोले ना, और जा, हम सब बूढ़ बुढ़ापा ही, हमरो सबके आशीर्वाद लागत है बिटिया, बूढ़े बुजुर्ग के आशीर्वाद लागत है। हम तोका सच्चे मन से कहत है कि चली जा घरे और जाए के अपन काम धंधा करा, और जौन जे बोलत है साल भरे, इतना दिन से, 10 साल से तू सुनत बाटू, तो महीना 2 महीना और सुन ले बिटिया, तोहार मनोकामना पूरा हुई जाए।" कहीं कि ठीक है, वही लागे जितनी बुढ़िया रही सबके गोड़ धरी, बुढ़िया के रूप में रहबे भाई सब जनी, तो सबका अब चिन्हत हइये नहीं ना कि ये देवी यही सब। बुढ़िया के रूप में रही, सबके गोड़ धरी, सबका गोड़ धरी, तो अवसान माता उनका आशीर्वाद दिही, कहीं, "जा, आज के नवे महीना तोहरे लड़िका होए, और तू लड़िका लइके वही घरे में राज करबू, बझनी के नाव छूट जाए, तोहार दुख दूर होई जाए।" आशीर्वाद दे दी, भैया अपन घरे चली आई, पीपरे के पेड़े के तरे सब जनी जौन बा वहीं से अपन अलोप होई गई सब देवी। पीछे मुड़ के देखत यहाँ हुए कि हियाँ तो इतनी बुढ़िया रही, छह सात ठी, एको बुढ़िया नहीं देखात यहाँ, कहाँ चली गई सब? कहीं जाए दिया, चली गई होइहैं, बूढ़ बुढ़ापा ही चली गई होइहैं, न देख पाए होबे हम, हम चली अपने घरे, चली देखी हमका केहू जो बोले ओले तो हम फिर आए के पीपरे के तरे बैठब। अच्छा गई भाई, गई तो सब अपने अपने कामे में लाग रहा है, वो अपने कामे में लाग गई, चली गई, डरानी नहीं, जाए के अपन पूजा पाठ करे लागी, खाना पीना बनाई, पूजा पाठ की, और जौन जैसे अवसान माता उनका आशीर्वाद दे रही, जैसे कह रही, वही उनका अपन उन्हें के नाव लिए लागी कि हे अवसान माता, हमार जो दुख दूर कइ देबू तो हम तोहार दुरदुरिया चबवाउब। अब ये करत भैया उनका महीना 2 महीना बीत गया, महीना 2 महीना बीत गया तो कहत यहाँ कि का जनी सही हुए कि गलत हुए, का जनी हुए कि न हुए, बुढ़िए तो सब कहे बाटी। अब धीरे धीरे भाई मनोकामना उनका पूरी होई गई, पूरी होई गई। एक दिन जौन बा उल्टी पलटी करत रही। तो ससुइयो आई, देखत हियाँ, कहत हियाँ, "अरे, ई तो इनके उल्टी होत बाटे।" कहीं, "दुलहिन, का बात है, तबियत तबियत नहीं सही बा?" कहीं कि "नाही, तबियत सही बा, ओ ऐसे उल्टी होत बा गर्मी से।" कहीं कि "नाही कुछ हुए तो बतावा।" कहीं, "नाही कुछ रही ना, उल्टी होत बा, सही होई जे।" तब भाई एक दिन बीता, 2 दिन बीता, ऐसे ऐसे धीरे धीरे 10 दिन बीत गया। अब भाई धीरे धीरे उनका जौन बा तबीयत खराब होइ जाए, काम कबो करें कबो ना करें। तो बूढ़ा कहीं, "दुलहिन, तू बतावत नहीं ना, तुका कुछ तकलीफ बा? और हमें तो लागत बा कि तोहरे लड़िका बा।" कहीं, "नाही।" कहीं, "नाही, तोहरे लड़िका बा।" खूब खुशी भई बूढ़ा भाई, बूढ़ा खुशी भई। कहीं, "नाही दुलहिन, ये उल्टी जौन बा लड़िका भए बहुत है, लड़िका रहत है।" तो अब अपने बुढ़ऊ से बताई, अपने बेटवा से बताई, पूरे गांव में सबसे बताए आई कि हमरे दुलहिन के लड़िका बा, हमरे दुलहिन के लड़िका बा, हमरे घरे तो खुशखबरी बा, 10 साल बाद हमरे घरे खुशखबरी। पूरे गांव जवार में सबका बताए दिए, नात रिश्तेदार, कि हमरे घरे जौन बा खुशखबरी बा। ऐसे ऐसे धीरे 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 भैया 9 महीना बीत गया। जब 9 महीना बीत गया तो उनके लड़िका भा। लड़िका भा तो कुल भाई खूब अच्छी तरह से विधि विधान से छठी बरही भय, निकासन भय। अब इतने दिन के बाद खुशी आई रही, पूरा घर खुशी भा रहा। तो खूब नीक के खूब बढ़िया से धूमधाम से उनका छठी बरही भय, खूब निकासन भय। तो कहत यहाँ अपने सास से, कहीं, "अम्मा, अब तो लड़िका तोहरे होई गए, नाते होई गए, अब तो खुश होई गए, अब तो ताना उत्तर न देबू?" कहीं, "नाही दुलहिन, अब का ताना उत्तर देबे, अब तो तोहरे लड़िका होई गए। लड़िका नाही होत रहा, यही बरे बोलत रहे, हमरे गलती के क्षमा करो दुलहिन, हमहू गाँव देश के मनई सब कहत रहे, यही बरे हमहू बोल देत रहे, हम समझ नाही पाए कि नाही बोले के चाहत रहा तुका। भगवान के यहाँ देर है अंधेर नहीं न, कबो न कबो भगवान देबे करिहें, लेकिन हमसे बहुत बड़ी गलती होई गई दुलहिन।" "अच्छा अम्मा, जौन गलती होई गई, होई गई, कौनो बात नहीं। और हम जौन बा पूजा करवइया ही।" तो कहीं, "कौन पूजा दुलहिन?" कहीं कि हम एक दिन सब बोलत रहा तो हम परेशान होई के पिपरे के पेड़े के तरे जाए के बैठी रहे, वहीं रोवत रहे। तो वहीं छह सात जनी बूढ़ा आई, हमका कहीं कि "इहे तू मानता मान लिया तो तोहरे लड़िका होए।" तो वह बूढ़ा नहीं रही, वो चमत्कारी बुढ़िया रही सब, वह देवी रही कौनो। उन्हीं के कहे से मानता मानिन तो हमरे जौन बा लड़िका भा, आज हमार बझनी के नाव छूटत उन्हीं सबके नाते। कहीं कि "दुलहिन, कौन मानता माने?" वो कहीं, "हम दुख दूरिया के मानता मानिन है, दुरदुरिया माता, अवसान माता के, कि हमार दुख दूर करबू तो हम जौन है पूजा करब।" और ऐसे हमका कहीं, "दुलहिन, बच्ची, जो तोहार दुख दूर होइ जाए तो तू अवसान माता के पूजा करवाए दू।" उनके सास पतोह भाई खूब बढ़िया से विधि विधान से पूजा के तैयारी किही, गाँव भरे में नेवता दिही सुहागिन का कि हमरे घरे इतनी बड़ी खुशी आई है और सब जनी जौन बा दुरदुरिया चबा आयु। पूजा भय के बाद अवसान माता उनके ऊपर खूब प्रसन्न भई। अवसान माता प्रसन्न भई, अवसान माता कहीं कि चला मनोकामना पूरा भय, हमहू खुश, तुहू खुश, हमका भोग मिल गया और हमका का चाही। आपन भोग लेके अवसान माता खुश होइके उनका आशीर्वाद देके अपने स्थान का गई। आ ये अपन सास पतोह पूरा परिवार अपने आराम से अपने घर में रहे लाग। अवसान माता उनके ऊपर खुश होइके उनका आशीर्वाद देके अपने स्थान का चली गई। हे अवसान माता, जैसे वह बझनी के नाव तू छोड़ायु, उनका आशीर्वाद दिहु बुढ़िया के रूप में जाइके, उनके साथे चमत्कार किहू, ऐसे अवसान माता, जे जाने अनजाने में तोहार मानता माने, तो सबके मनोकामना पूरी करा माई। हे अवसान माई, जैसे वह बिटिया के दुखियारी के दुख दूर किहू माता रानी, ऐसे जे जे तोहार मनौती माने, तोहार पूजा करे, सबके ऐसे दुख दूर करा माता रानी, सबके घरे खुशियाली दिया माई, सबके साथे तू आशीर्वाद ऐसे आपन बनाए रहा, प्यार आशीर्वाद ऐसे सबके साथे। बोला अवसान मैया की जय।